हाँ, तो जेका जेका स्वादिष्ट खाए क हुए बईर, उ बिना परमिशन लिए दौड़ते चला आवे खाए चोरी के बईर। अच्छा जी, ऐसा है क्या? हाँ, तो बना रहत जा, आगे ब्लॉग देखे में आए बहुते मजा। यही से तहार सबके स्वागत करत बाटे खेतों के बीचों बीच में। क्या बात है सर, क्या बात है सर। बईर खाए गा रहे हम चोरी से, यही वजह से हुआँ हमार रुकब रहा नहीं ठीक, यही से केहू के आवे से पहिले होइ गए एक, दुई, तीन। रोज के रोज पेपर के डेट बढ़त बा एक एक दिन, यही से हमका शांति मिलत बाटे बहुते बहुत। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमका खुद नहीं पता चलता है कि हम कैसे कैसे दीत हन पोज और कल के मैच में इंडिया गए जीत। क्या बात है सर, क्या बात है सर। हाँ तो गाइस, ब्लॉग हुए वाला है थोड़ी देर में खत्म, काहे से अबे वीडियो करे का है एडिटिंग। अच्छा जी, ऐसा है क्या? रुको जरा, सबर करो। हाँ तो गाइस, जात जात तूसे सबसे कहबे एक्कै चीज कि मेहनत करी थी हम बहुते, बनाई थी ब्लॉग, अब तू सब जने हमरे ऊपर तनी कइ दिया जा सपोर्ट। बात तो सही है।